तोसे का बात करी, मुँह ऐसे गंधाता, जा पहले ब्रश करा। ए, होश में बात करे, पहले तू अपने खरौंचा जौन दाढ़ी रखे है ना, पहले ओका जा बनवावा। चीलर देखत हा, पड़ी है, गंधात हा। हम कहते भैया, जाई मंजनो ले आई का? ना, मंजनो ना। अरे यार, का बतावे जात रहे, भुला गए यार। त का लिबिर लिबिर बोलत हू? ए, दुई दाई मार दे, अबकी ना मारे, ना टिकाए, ना लड़ा लड़ा मारा, बता दे। का, काहे न मारब, काहे न मारब, बतावा, काहे न मारब? का हो? तोहार ना बा यार भैया। बाहर निकल। अरे रुको, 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 निकलत है, हम सब निकलत है, निकलत है। भाई, बात तो डब्बे काका हमरे, हमका सबका गरियाई है। ए, रुका, रुका। का बाटे? कहाँ से आवत है? तोरे बुआ खिए से। अरे, तो होश से बोला नहीं, एक्के रापड़ मारब ना, मुँह भर माटी खा लेबे। का मुँह भर माटी खा ले? तोरे बुआ नहीं छोड़ के आवत है। अपनो लफंगा से मुँह मुँह घूमत रहबे, तो जाती हम जाए के परत है। हाँ, तो ठीक है, लिया आया, इधर कोनो ना के, हाँ। हाँ, मुँह बनाए के। हाँ। आधा ज्यादा ता काम हमका करे पड़ जात है। हाँ, तो अच्छी बात है, करा, करा ना। हाँ। ई का बाटे करता है? हर बात में टोका न करा, देखत है, एका चढ़ावत ही। गुंडा बनता है का? गुंडा नहीं भाई, कहबे सब बनता ही। एमू कहाँ जाता है? ओ, जात रहे समोसा खाए। चल यार, ये चला मुँह के यार। पैसे नहीं बा, तू अगर तोहरे लगे हो, चला, खवाए दे हमहू का। हमरे पास ना है। तब फिर का जाबू लिबली भाई के? का डांटा था? का तोरा बुआ तो गए रहे छोड़े। लिया कि आए, 1 रुपये दीन? हाँ, तो सहूरे वैसे रहा, का 1 रुपये पाउबे, हाँ। अबे मोबाइल कब ले तू? लगा दे नजर, अगर हैंग करिस तो बताए फिर तोहका हम। हाँ, हैंग करे। कहो, अच्छा, एमू कहाँ जात रहे? जात है अब घरे, अब का करब? आवा चली यार, चोरी करे एक जहाँ। अब हम चोरी करे वाला छोड़ दीनी, समझे? अरे, देखाता है यहाँ छेड़ी इस मुँह ले, हाँ, छेड़ी से, ओ, कल उनका जो ना छेड़ी चुरा के बेच ले है। के तोहका बता दी? अरे, पता न लागे, एक थाली में खवाइया, हमका पता ही न लागे। अच्छा, के बताई, बता देते? एका ना बताऊ, चले खोए कि नहीं, बहुत मस्त माल है, जान ले एकदम। अगर बिचाई जाए तो करोड़ों में खेलबे। करोड़ों में? और का, कोनो हस्ते? एक काम कराओ, चली जाए यार। तुरंत चला, देर न करा, नहीं अगर देर हो जाए ना, फिर सबेरे हो जाए। बोरा वोरा ले ली? बोरा ना ले यार, वैसे हाथों में ले आवे क्या है बस। हाथे में? हाँ, चलबे तो बताई तोहका। चला। है, रुक बे, दबदबाए चला जाता है। का भवा अब? पहुँच गए अड्डा पे। कहाँ बा यार सामान? अरे हेमू घूमा हेमू। हियाँ कहाँ बा यार? अरे तोहका लौकी पूरा खेत ना दिखाता है। ई लौकी चोर करे आया भाई? तब का जानता, लौकी बाजारी में 600 रुपये 5 किलो। 600 रुपये 5 किलो? और का, हम तो कहत है पूरे खेतवा भर में कम से कम हुए कितनो कम 3-4 कुंटल लौकी फरी है। एक काम कर, सब कुछ छोड़ा, यहीं टूट पड़ल, तोड़ा, तोड़ के ले चला बाजार में बेचे। अरे तुरंत कूद जा, हम तो कहत है लगे हाथ साफ कर देना है, केवाई गई है ना, पेल के मार डई है यहीं में। कहाँ बा यार? अरे हेरबे ही ऊपरे ना रखी है जो ना तय। पानी भरे हैं। का हो? हाँ भैया। लौकी तोरे बाबू बोए रहन का? हाँ भैया, हमें बाबू गया। कब बोए रहे? अरे हो गए लगभग 1.5-2 महीना हो गया। 1.5-2 महीना हो गए। खेतवा के कया जो तेरे बाबू बोए हैं? अरे हमरे काका के है। खेतवा हमारा। तोहार ना बा यार भैया। बाहर निकल, बाहर निकल। अरे रुका, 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 निकलत है, हम सब निकलत है, निकलत है। भाई, बात तो डब्बे काका हमरे, हमका सबका गरियाई है। आओ, पहले बाहर निकलो, बताई तोका फिर ढंग से, जौन एक जने निकल गया, इनसे बतला, तब तक हम देख ले। नहीं, एमू आओ, पहले तू समझ, एमू आओ। हम तो कहते बतलाते ना, ये नहीं राजू। भाई, वो मार मारब ना, हम फिर लौकी हो जावे, तू की तो एमू निकला बाहरे। हाँ, तो एक ऐती आवत। बाहर निकल। अरे, निकलत बाटे। आ तू टेढ़ी से क्या है? ए भैया। चोरी करबू? ना भाई, हम चोरी करे ना आए। तो का करे आए हमरे खेतवा में? ये लौकी तोड़े आ रहे। चोरी ना भाई। भैया नहीं लिया है कि आ रहे हैं। उनका पकड़ा यार। कैसी पूछ के तू आया है? अरे सुनबे राजू नहीं के, तू सब तो यार गड़बड़। का सुनबे, कड़िया देहा। नहीं यार, अरे यार लील गाय चल लेता तो चरीबे देख। आय, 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 मुर्गा बन, पहले मुर्गा बन, पहले मुर्गा बन। मुर्गा बना दे दोनों। बन, बन, बन। मुर्गा ना, मुर्गा ना बन पाई, जहाज बन ली, कहाँ बन के जहाज नहीं तो मुर्गा बन पाई। ए, के है, शांत रहा। तू के है, तू के है? काहे बिना मारता, पहले ही बतावा। ए, चोर के साइड जिन ले, हाँ। चोरी करत रहन लौकी, पकड़ा कहाँ? ए, पीछे रहा, पहले पीछे रहा। तू लौकी दिखावा हाथ में इनके। अरे यार, वहाँ तक थोड़ा ही हेरत हूँ, हम का करे हेरत हूँ? रोडे बाटेन, ज्यादा कानून ना बताओ, हमहू देखत आई वहीं से। घास उचारे गए रे भैया। तो हमरे के हम घसिया काहे उचारे तू क्या? असल में ना, जोन माँ गोरुआ है ना, लौकिन के खात है। इतनी बतिया लाग गया, मारन कान के धर देन सब, कह बतिया तू उठोए। अब वही तोहका जवन मार मार ए, जवन मार। पहले हमूर बात करा, तब मारा। कवन बात करी, बतावा? उनके हाथे में लौकी हो तब बोला, ठीक है? एके मतलब ये इनके दुइने चोरे के सरदार ही है यार। हाँ, ये भेजे रहा। आही का कइ लेबे? मैं बताओ का करे, बसवा भाई उठाओ ना तो भाई। हम तो कहते भैया ना होए, अब सब तू तीनों जने मारपीट कइला, हम तो बैठे यही देखत है। हाँ, हम तो तू देखत है। मुर्गा बना रहा, देखा, मतलब मुर्गा बन पहले। ठीक है। मुर्गा बन। मुर्गा ना बन पाए भाई। तो का बन पावत है? हम जहाज बन ली, का बन के दिखाई तुरंत। बना जहाज, तू बना। हे, अरे रुकबे, देखावत है, देखा। भाग, भाग, एका छोड़, एका पकड़ा। देखा, जहाज तू मुर्गा बना, उ जहाज तो ना बनेगा, मुर्गा भाई, ये मुर्गा ना बन पाए। जाति सब बा, ठीक है? कवन जाति भवा यार बात करता, उन्हन दोनों लौंडा रोडे पे खड़ा है, आज फालतू गरमात है बे, कताओ ता कानून। लौकी के रेट पता है कि ना तोहका? दिमाग खराब करता है। ए, ए, ए भैया, ए, रुक जा, रुक जा भैया। ए, का ओका छेदा होता? कहाँ भागा जाता है निहुरे निहुरे? यार, पहले तो उठा बैठी लगाओ, चल, कि आज बात चोरी न करब। भैया, चोरी करे ना आया रहे। हम जानते हैं कितना बड़ा तू बहुत पुरान चोर है, चला। ए। ए, का? हमसे बात कर, हमसे। तोसी का बात करी? मुँह ऐसे गंधाता, जा पहले ब्रश करा। ए, होश में बात करे, पहले तू अपन खराउचा जौन दाढ़ी रखे है ना, पहले ओका जा बनवावा। चीलर देखत है, पड़ी है, गंधात है। हम कहते भैया, यही मंजन ले क्या? ना मंजन ना यार, वह देखा लील गा पहले, दोनों जने देखा खेते में। वह देखा। अरे रुक बे, आप गवा जाए दे, इतनी देर उठाए बैठे बहुत है। का उठाए बैठा या? मुसरी अस रहा, ओकर पकड़ सकत रहा, उ मान ले, उ मोट टाँट रहा है। हम कहे बार बार के यहाँ लील गा सही सही आई होए खाए। तो आज दिमाग काम ना करता है, दिनम कौन लील गा आए? दिनम ना आए तो हम लखे, तू का करे लखे? तू तो उसी बतलात रहा, तू तो लग दे, हाँ? यार, वैसे बातें करी सु। हाँ, चला अच्छा हो, चली देखी। चला, लेकिन लखे रहा करा, ठीक है? घरे उनके ओर हम चल के दे देते हैं ना। चला, आज देखी तो उनका हम।